का भइया बनवारी, तोहार तबियतवा कइसन बाय? सुनेन है तोहार तबियत उबियत खराब रहा। का होइ गे मर्दवा, कउनो डॉक्टर वॉक्टर के देखाओ। अउर बिना देखाए डॉक्टर के काम नाई चली। तोहार अइसे तबियत खराब होत है, दिनों दिन तू हड्डियान जात हौ, मने खाए ओए नाई पावत हौ का? तू मने एकदम दुबराने चला जात हौ। हमरे तो कुछ समझ में नाई आवत है। कहूँ भइया बढ़िया चेकअप कराओ, कउनो डॉक्टर के देखाओ, तबे जाए के तू सुधरबो। नाई तो अइसे अइसे बीमारी गंभीर पकड़ ले भइया, तो बहुत आगे पछताए के परी। नाई नाई भइया, एमें देखो चूकौ ना, हम जवन कहित हई तवन मानौ बात, अउर काका के बात तो पक्का हम मानौ। जाए के कउनो डॉक्टर वॉक्टर के देखाओ बढ़िया से। मने देखत हो तू, दिनों दिन हम देखित बाटी कि तू दुबराने चला जात हो, खाली तोहरे देही में हड्डी भर बाय, मांस तो हइये नाई बाय। मने खाए ओए नाई पावत हो मर्दवा। का करी काका, बहुत परेशान होइ गे बाटी हम। जब से हमार बियाह भय बा, तब से ई मोटकी हमार खूनवै चूसत बाय, खूनवै चूसत ही। हम काव बताई, कउनो चीज के कमी नाई करित हई, खाली आपन पेट देखत ही, हम्मे तो कुछ पूछतबै नाई करत ही। जवन रूख सूख मिल जात है, खाई लीत हई, अउ ओकरे बाद में चल दीत हई। इहौ नाई कहेली, अपना तो थरिया थरिया भर मोटकी हुरी, अउ हम्मे पूछबै नाई करत। अउ ऊपर से कही झाड़ू लगाओ, पोछा करो, बर्तन माजो, कपड़ा धोओ, गोड़ दबाओ, तो ई कुल काम करब काका, तब मने बताओ हमार कैसे देही रही, बताओ। शिव, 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 अरे बनवारी भइया, तुहार तो ई बहुत दुर्दशा है। मने बताओ, कपड़ा उपड़ा फिचवावत ही अउर बर्तनवो धोआवत ही कहत हो। ई तो बहुत अन्याय होत है तोहरे साथे। जैसे काका बतिया एनहू क सही बाय, कमवा धमवा करत हैं, लेकिन खहू पीहू क तो चाही। अब भइया मेहरारू कती मोर्चा थामे के परी हम्मे लागत बाय। अइसा नाई करे के चाही पतोही का कि मने कुल काम तुहसे करवावे। अरे थोर बहुत अपनौ कइ लेवे के चाही। तू बनवारी भाई देखो हमार बात मानो, तब कउनो बढ़िया डॉक्टर के देखाओ अउर देखाए के दवाई दर्पण करवाओ। जानेउ, ई झोरा छाप डॉक्टर से दवाई लिहे दिहे कुछ होए वाला नाई बाय। को काका, गलत कहित हई हम? नाही, तू तो ठीके कहत हो, लेकिन देखो भइया, पैसा कौड़ी के बात परी तो बतायो, नाई होए थोर बहुत पैसा यहर वहर से जुटाई के दइ दिया जाए, दवाई दर्पण होइ जाए, तोहार ठीक ठिकाई जाओ। नाही काका, पैसा वैसे के दिक्कत नाई बाय, जानेउ, पैसा वैसे के दिक्कत नाई बाय। तब कवन चीज के कमी तोहरे होई के है मर्दवा? तब काहे नाई जाए डॉक्टर के देखावत हो? का करी काका, गए रहन डॉक्टर के देखायन, अल्ट्रासाउंड करवायन, एक्सरे करवायन, सीटी स्कैन करवायन, ब्लड चेक करवायन, कुल कुल करायन काका, रिपोर्टे में कुछ निकरबै नाई करा। तब बताओ का करी? बड़के बप्पा, हमार कहा जो मनतेउ एक दाईं, तो के जाने कुछ रिपोर्टवा में निकर जात तोहरे। कवन चीज भइया, तुहूँ बताओ, उहो करवाई लेई हम। एक दाईं बड़के बप्पा, हम तो कहत रहन पोस्टमार्टम करवाई लियो, के जाने कुछ निकरी जाए। चुप ससुर नहीं के, पोस्टमार्टम माने जानत हो का होत हो? मरि जइहें तब पोस्टमार्टम होई। बहुचट कहूँ के, यही मेर बात कही जात है। नाई काका, गलती होइ गई, हम नाई जानत रहन। सब कहत रहा पोस्टमार्टम करवाई ले तो के जाने कुछ निकल जाए, एक नाते हम बड़के बप्पा से कहि दिहन है। अरे सरऊ, तू तो चाहत हो कि हम मरि जाई, अउ मोटकी चाहत ही कि हम मरि जाई। ज्यादा तो देखो दिमाग खराब तू करियो ना, हम का चाहित हई, हाँ? नाई बच्चा पतोहा, तबीयत बहुत इनके गड़बड़ हुआ जात बाय, बहुत गड़बड़ हुआ जात है। इन्हें कहूँ बढ़िया डॉक्टर के देखाओ अउर चेकअप कराओ, दवाई दर्पण चलवाओ, ठिकाई जइहैं। अरे काका, तू नाई जनते हो, इन्हें कुछ नाई भय बाय, इन्हें सुख रोगवा धरे बाय। ये खाली 4 दिन से पुरुब टोला नाई जाए पाइन है ना, यही के नाते इनके तबीयत खराब बाय, अउर कुछ नाई भय बाय। अब्बे इन्हें हम छूट दे दिए कि जाओ तू घूमो टहरो, अब्बे इनके तबीयतवा तुरंते ठीक होइ जाई। सही कहू बड़की अम्मा, यही के नाते इनके तबीयतवा खराब बाय। देख लियो काका, देख लियो। अरे मनई के जीव जाए अउर लड़का खिलौना। मने बताओ, हमार यतनी तबीयत खराब बा, चलित है काका तो अँखिया क समनवा अन्हियार होइ जात है। कमजोरी हमरे यतना होइ गा है कि काव बताई हम तुहसे। अब इनके लोग के कुछ पतइ नाई, फरकइ नाई परत बाय। इनके लोग कहत हिन, "पुरुब टोला चला, नाई जाए पावत हो, एकरे नाते तोहार तबीयत खराब होत है।" मने बताओ काका, एकरे पहिले तो हम जात रहेन और आवत जात रहेन, तब हमरे अँखिया के आगे अन्हियार नाई होत रहा। उ दिनौनी रतौनी चक्कर है, हम्मे लागत है। जाके कौनो डॉक्टर के आपन आँख देखाओ। नाई, नाई बच्चा पतोहा, देखो, अइसन कुल ना करो, तोहार परिवार हुए और सुख दुख में कामे अइहैं। उन्हें बढ़िया से कौनो डॉक्टर के ले जाके देखाओ, चली जाओ बस्ती जिला अस्पताल पे, कौनो बढ़िया डॉक्टर आवत हुए, एमडी उमडी के देखाओ और बढ़िया से देखाए के दवाई दर्पण कराए दो इनके। काका, रोज इनके दवाई आवत है, 4000 रुपया के दवाई महीना इनके चलत बाय। अब ठिकात नाई है, कहीं हमरे भूख नाई लागत बाय, हम खाना नाई खाबे। खाना कत्ती कहिले खाई लियो, तो एक कुल्ला चाय पी लीहैं और निकल लीहैं, और कुछ खइहैं पीहैं नाई। दोपहरे कहिहैं तीती तीती कान का खाई लीहैं थोड़े के एक रोटी, और कहिहैं हम अब नाई खाबे। तो जब खाना दाना नाई खाबो, तब कैसे तोहार स्वास्थ्य सही रही और कैसे तोहार शरीर सही रही और कैसे ताकत आई? काका, खनवा एकदम अच्छे नाई लागत है, मनई नाई कहत है खनवा खाए के। देखो पतोहा, लइ जाओ इन्हें कहूँ बस्ती डॉक्टर के बढ़िया देखाओ, और पैसा वैसा कम बेसी परी त बतायो, हमरे व्यवस्था कइ के देखाए दे। बनवारी भइया बहुत सज्जन आदमी बाटे और बहुत बढ़िया आदमी है, सबके सुख दुख में कामे आवत हैं। तब मने हमरे नाई उनके सुख दुख में कामे आइब, तब कौन फायदा हमरे इनके रहे? इन्हें लइ जाओ, बढ़िया देखाओ, तर तबीयत ठीक होइ जाई, ओकरे बाद तो आपन देखा जाई का होई का नाई होई। अच्छा बनवारी बच्चा, हमरे चलित बाटी, जैसन होई तैसन बतायो। चलो हो पेलई। हाँ, चलो, चला जाए काका। लेकिन एक बात हमरे नाई समझ में आवत है बड़के बप्पा, तुहें भय का बाय? ना कहूँ तोहरे चोट लाग, ना कहूँ एक्सीडेंट भय तोहार। तू खाली दुबराते भर तो बाटे, तो मोटान तू कहिया रहे हो, हम समझ नाई पाइत बाटी। जौन तू इतना लइके अपने स्वास्थ्य के लिए बहुत चिंतित हो, हमरे समझ में नाई आवत है। बड़की अम्मा, तोहरे कुछ समझ में आवत बाय? हम्मे कुल समझ में आवत है। ये जब से 2 दिन से हमार तबीयत खराब रहा, बुखार आवत रहा हमरे, बर्तन माज दीन है, कपड़ा धोए दीन है, और ओकरे बाद में हम्मे कत्ती चाय बना के ले आइन है, और चाहे में चीनी के बजाय नून छोड़ के ले आइन है। अब मने बताओ, इन्हें इतना नाई बिलगात बाय कि चीनी और नून में इन्हें फर्क नाई पता चलत बाय। ये पहिले आँखी के अपने टेस्ट करावें, ऊट पटांग काम करिहैं, और यह साई जाए नाई पावत है ना पुरब टोला, पुरबहास मिले कत्ती, यही के नाते ये इनके तबीयत खराब होत है और कुछ नहीं। देखत हो भइया, अरे रोज खून चूसत ही है और तौने कहत ही कि तबीयत नाई खराब बा। मने रोज ये खून हमार चूसिहैं तब तबीयत नाई खराब होई, तब का होई, आप ही लोग बताओ। भइया बाबू से शिकायत करे तोहार कुछ नाई होए वाला है बड़के बप्पा। बिहान बड़की अम्मा इन्हें लइके चलो हॉस्पिटल में देखाए के लइके आवा जाए, और जतो दवाई नाई खाइन ये और पुरुब टोला गइन ये, तब इन्हें बतावा जाई। हाँ, हाँ, ठीक बा, इन्हें लई चल बिहान देखाई कौन इनके बीमारी बाय। तो भइया वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो आप लोग, और हमरे आर के टच कार्टून के सब्सक्राइब जरूर करो, जितना नया बाबू भइया बहिनी लोग देखत हिन, और प्यार दुलार ऐसे बनाए रखो। बहुत बहुत धन्यवाद। कल वीडियो नहीं पढ़ पाया था, इसके लिए आप लोगों से क्षमा चाहता हूँ, क्योंकि तबीयत खराब हो गया था, इस वजह से वीडियो बना नहीं पाया। अब थोड़ा कुछ सुधार आया है तबीयत में, इसीलिए बना पाया हूँ वीडियो। आप लोग से क्षमा चाहता हूँ कि कल वीडियो नहीं पढ़ पाया था। तो आज का कमेंट बदामी देवी जी ने किया है, बंजरिया खटिमा से। सुपर वीडियो, सुपर से ऊपर वीडियो। बड़की जिज्जी राम राम। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। रामदरस मौर्य जी के चैनल से कमेंट आया है, खटीमा नैनीताल से। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार डीजे जलालपुर अम्बेडकर नगर से कमेंट करते हैं, लिखते हैं, कल्लू भैया आपका गाना बहुत ही अच्छा रहता है, बहुत ज़बरदस्त रहता है, वीडियो बहुत ही सुंदर रहता है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मीना देवी जी ने कमेंट किया है मुंबई से, लिखती हैं, मोटका जिज्जी आपका कॉमेडी बहुत अच्छा लगता है, कल्लू का गाना बहुत ही अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अजय वर्मा जी ने कमेंट किया है, लिखते हैं बाराबंकी से, लिखते हैं, very nice video, very funny video। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। गोंडा से अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। भैया कृपा जी ने कमेंट किया है, लिखते हैं, सुपर वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "वेरी वेरी नाइस वीडियो कल्लू जी, जंगल हिसार, जिला संत कबीर नगर से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।" रामदरस चौहान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "वेरी वेरी नाइस वीडियो बनवारी भैया, सुखे भाई सुधर जाओ यार।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। उमा मिश्रा जी ने कमेंट किया है, "कल्लू का गाना बहुत ही अच्छा है।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, "नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। बस्ती से नीकू जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "नाइस वीडियो बड़की जिज्जी, सरिता शर्मा जी।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। कुसुम श्रीवास्तव जी ने कमेंट किया है, "वेरी नाइस वीडियो कल्लू, तुम्हारा गाना बहुत ही अच्छा गाया।" कुसुम श्रीवास्तव, कानपुर। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा जी ने मुंबई भांडुप से कमेंट किया है, "वाह कल्लू सुखे भैया, क्या गाना गाए हैं, बहुत ही अच्छा वीडियो है।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। और लिखती हैं, "सुखे काका, ये क्या किया आपने? जिगरी दोस्ती में ऐसा नहीं करना चाहिए।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सरिता सोनी जी ने कमेंट किया है, "वेरी नाइस वीडियो सुखे भैया, ठीक है किया आप बनवारी जी को एफआईआर नहीं कराना चाहिए था, फनी वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सुनीता विश्वकर्मा जी ने कमेंट किया है, "Very good video, very nice video," Mumbai से। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राम आसरे यादव जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "Very nice video, thanks your Mister Banwari जी, सुखे, कल्लू जी, मोटका भाभी जी, very nice video, your comedy।" Doctor Ram Asare Yadav, प्रयागराज से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने कमेंट किया है बेंगलोर से, लिखती हैं, "मोटका जिज्जी, सबसे पहले तो ये वीडियो हमको बहुत अच्छा लगा और मोटका जिज्जी बहुत क्यूट, खूबसूरत लग रही हो।" वरदा खान फ्रॉम बेंगलोर से। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए।